इन रतनवा ना मिली, मानुष तनवा ना मिली, कइ ल्यो भगवान के भजनिया, इन रतनवा ना मिली। ओ कनौलाल, अरे कहाँ हो? ना रुके हो, रुको हो। ओए, कनौलाल! ए, हमका काहे बुलावत हो? पहुड़े आपन गौरई गावत है, देखत हो, पानी बरसत है। कहूँ जुगाड़ तो नहीं है, ऐसा जुगाड़ हेरत हो। पानी बरसत है, तुमका नहीं देखात है? पहुड़े गाना गाऊ। हाँ। हुआँ बारात में बहुत अगुआ नौ लुटावन के, हुआँ कुछ नहीं बोलन है। ए, हुआँ आपन मान सम्मान, तोहार मान सम्मान, दोनों सोच के नहीं बोलन है। अब जाओ कहो, हियाँ तू जुबान हुमासे, फर्जी बात बोले तू, ए। तो एका जान ले, द्वारे से रास्ता बंद हो जाई तोहार, आई जा। ज्यादा बोलिहो तो यह देख लियो, यह देख लियो, ए। अस कह देबे जिंदगी भर पहुड़े रहबो। मिल गया है तो तुसे कह देइत है, देखो ऐसा मामला तू जाने रहो। मुड़कटवा बहुत जोरान है हो, मुड़कटवा। जब से एक गाँव में आया है, जाका देखा ताका धमकावत है और धमकी देत है, और जब दातिन किया है, का बात है हो? ए भाई, हम भीज जाब हो। हाँ, हम भीज जाब, तोहारी मामला नहीं सुना है ना। गाँव में रंगीले भाई के तबीयत खराब होइ गए, रंगीले के। उनके लड़का बाहर से आया दवाई करावे के, गाड़ी उनके द्वारे के लिए जाते हैं तो रास्ता रोक दी। ये मेरे मुड़कटवा, मुड़कटवा अतरा बर्रान है हो। हम भाई रुक ना पाई। सुन ले, ए, पहाटा में अगर तू है तो पीट डालेगी हो तू। हाँ? का कहा था? तोहरा वही में बुहनी होइ जाई। के तो समझाए दी हो। नीक नीक बात करो तो ठाड़ रही, नहीं तो हम जाई भैया। नंगा हमका बलवा रहे, कोनो जरूरी बात है। जाओ, जाओ, कोनो सलाह करबे हो नंगा। पूरा गाँव में नहीं लड़ाए मारे डारत हो। गावत हो भजन। जाओ, जाओ, नहीं बही जाबो। पानी बहुत जोर आवत। जाओ। जौने दिन तोहार मुड़कटवा सामना हो जाई ना, घर में लुकाए जाबो। सही बात बताई। जाओ, जाओ। ई नरतनवा ना मिली। डलिया भर खाओ और परे परे गाओ। अब मानुष तनवा ना मिली, कइ ल्यो भगवान के भजनिया, ई नरतनवा ना मिली। जाइत है। चला कनौलाल। अरे कपड़ा उतार लो, पानी आवत है दादा। ना सुनो। जय हो भोले बाबा। हाँ। जय हो। ओ नंगा, नंगा तोहरा द्वारा बिछला गिरब हो, गोड़ हाथ टूट जाई। कहाँ बलाव रहा हो? ओ नंगा, चल बसियाओ। नंगा, मरिगा का? अरे कनौलाल भैया, अरे शुभ शुभ बोलो। काहे बलाव रहा? नहीं, नहीं, काहे बलाव रहा? हमरा रहाइश नहीं भा। कम से कम आओ तो। हम तो इंतजार करत करत, हाँ, हमार आँख तरसे लाग कि कनौलाल भाई आवत है तो नहीं आवत है। घर से निकलत ऐसे नाजरीन देव महाराज बरसे लागे। अंदर आओ, बैठो। हाँ, नहीं भीजा बहो। कब्बो कनौलाल कोई घर में घुस के नहीं बैठे है, हाँ? ई बात सही कहो, कब्बो तू घर में घुस के नहीं बैठे हो, ई बात तो सही है। हाँ, तो कहा था, तो बताओ जल्दी। गल्ला ना भाई, बतासा ना होई। देखो, ऐसा है कनौलाल भाई, तू बड़ा चढ़ा भाव जाओ, तू का हम यही लिए बुला रहे, हुआ हम नहीं कहा कोनो बात ऐसे कि अगले बगले दाएं बाएं कोनो बात बतवाए लायक नहीं है, मनई परपंची बहुत है। हाँ। बात ऐसा है कि वह उत्तर बगिया किनारे जो हमारे 5 बीघा चक रहा, तू का पता है? पता है, नहीं पता है? हाँ। मुड़कटवा ओका जबरदस्ती ट्रैक्टर बुला के ओका जोतवाई ली। हाँ, तो हम का करिए वहाँ? ये गलत है, नहीं गलत है? तुझसे पूछित है, तुझसे पूछित है, बड़ा चढ़ा भाई, आओ, बताओ सही है कि गलत है? देखो, ये अनीत है, ये गड़बड़ है। हे, तुझसे आपक दुख बताए थे कनौलाल भाई, अतना अनीत कीनी हमरे मुड़कटवा। भैया हो, अब्बा हम रास्ता में आवत रहे तो भौकाली हमसे कहिन, अब तू कहा था, तोहार संधि चली मुड़कटवा से, हम सिफारिश करी, तोहार फरी कहना है, तोहार घर घराना है, तू ओवे जाओ, जमीन के मामला में निपटाओ, हमका काहे बीच चबलावत हो? तू हमार मामला सुनाया है कि पूरे गांव भर के यार बतकही कराया हुआ है? हमार मामला सुन लियो, बड़ा चढ़ा भाई आओ, तुझसे हाथ जोड़ी था। तोहार घर घराना है मुड़कटवा, तब जाए तू उनसे मिलो। तोहार वो जुअत लीनी खेत पा, तो हम का करी? वो मैंने दिया बमू, हमरो रावे नंगा और नंगा ही पाई जा पाए, तो एका जान लियो। फिर वहाँ होई, जो हम चाहित नहीं। हम हाथ जोड़ी था, हमका ना फंसाऊ। हाँ, तो वही परिवार भर घर घरान मिलके निपट लियो। तू बड़ा चढ़ा भाई आओ, एक बाजी तू समझाई दो बस। तोरा समझाए मुरकटवा के अकिल हो सकत है आई जाए तो, हो सकत है ओकर समझदारी आई जाए। एक तो लुटावन के जब से बारात से आए ना, तब से पेट गड़बड़ है। हमका देबे हो का? हे कनौलाल भैया, हम तुसे कुछ कब्बो जिंदगी मांगा नहीं है, अगर मांगा है तो यह मदद मांगित है कि मुड़कटवा से एक बार तू मिल लियो और उनका समझाई दियो। हे, हमका ए बहाना फंसाओ भैया। हाथ जोड़ित है, हाथ जोड़ित है हम, हमका ना फंसाओ। कनौलाल भैया, तुसे उम्मीद नहीं रही तू यह मेर बात करबो, हम कबो सोचे नहीं रहा कि तू यह मेर बतवाबो। डलिया भर गात हो, मुड़कटवा भर नहीं आओ। हमका काहे बुलाओ? आज हमार समय दोसर है, तो तू मुँह फेरत हो भाई, ये ठीक नहीं है। एक बार ये समझाई देखो, हमका ये पूरा विश्वास है कि तोहार बात मुड़कटवा मानी। हमका ना फंसाओ भैया। हम ई नाहीं कहित है कि तू चलो हमरे खातिर दुश्मनी ले लियो। एक बार ये समझावा में का जात है, हैं? मुड़कटवा के मुँह लागे हम न जाब। और जो कहूँ हम मुँह लागब, तो एका जान लियो रहिए ही ना बहू। हाँ, गाँव जैसे आया है वैसे गाँव से भाग जाई ना। हमार फरी के ना आए, हमार घर घरान आए, हम ई कहाँ कहित है कि ना आए, लेकिन बहुत अनीत किया है। ऐसा मनई का घर घरान कहबे हम? जाओ निपटाओ जाओ, जब हमरे ऊपर कौनो मामला आई तो देखब। रावण गलत किहिस तो विभीषण ओकर साथ छोड़ दिहिन, भगवान राम के शरण में चला गया। और हम केकरे शरण में चला जाई? तू बड़ा चला भाई आओ, तुसे कहा कि तू हमार बात मान लियो और तू नहीं मनबे हो। तोरे मेर का हमार गोड़ हाथ पूरा सलामत नहीं है। हाँ, भगवान एक आँखियों हमार ले ली नहीं। लेकिन एक बात जान लियो, अभी हमरे सोटा में ताकत ही कि मुड़कटवा से चार मुड़कटवा, हाँ, हम लौटाए डारब, मारते मारे झुअरी डारब। अरे निपट गई हो सब, उछिन हो गई हो, तनी तनी जमीन के मामला में बाझाओ एक दूसरे से। वाह रे कनौलाल भाई, तुसे ही उम्मीद नहीं रही कि तू ये मेर बतकही करबो। अतरे खातिर हमका परेशान के हो दादा, भेज डारे हो। हाँ, भगवान करे तोहारो मुड़कटवा ठना है। एक दिन तोरो है, एक दिन तोरो दिन दिन हुई है। हाँ, जौने दिन तुसे मुड़कटवा के भेंट होई और जौने दिन तुसे मुड़कटवा के सामना होई है, ऐसे चिल्लावा करियो भाई, तोरो ऊपर कोनो मुसीबत आई, ऐसे चिल्लाइयो, घोरइयो, लेकिन नंगो ना आई है, का जान लियो। तू ही सबे बढ़ाए हो मुड़कटवा, तब यही मेर के दशा किहिस हू। मनई मनई के देखत हो, मनई मनई के रास्ता रोके है वो। तो तू चाहत हो कि उछिन हो जाई हम वो मुड़कटवा? या तो मुड़कटवा हमका मार डारी खेत जाती, या मुड़कटवा हम मार डारब। शुरुआत से अगर कसरी में रखते हो मुड़कटवा का, तू घर भर समझा के रखते हो, तो मुड़कटवा यह मेर, हाँ, आग ने बहुते चारी तरफ, जौन मेर ऐसा ही सबके जिया भारू की यहाँ है। जाओ, हमार मामला हमरे ऊपर छोड़ो, जस निपट पाइब तस निपटब। हे, अब कोई ना बुलाई, तू का बुलाया ना है, अब कोई से रोवे ना जाओ, अब रोवे खाए तो उनसे रोए, और या तो जय होई या विजय। जौन मन होए तौन तू करो और जौन मन होए तौन मुड़कटवा करो। हाँ, तू मर जाइयो तो हाथ तरही बरकी खाई लिया, मुड़कटवा उछिन हो जाइए तो उनका तरही बरकी खाई लिया। चले कनौलाल। अरे भागत काहे हो? पहले कुछ बताए तो जाओ, कुछ तसल्ली तो दिए जाओ, ऐसे जात हो। बहुत हड़बड़ा हो रहा तो रुको। जाओ नंगा है अपने, अकेले निपटे भरे नंगा है। जाओ, तो नहीं जरूरत है, अब जाओ।